कहो, तोहका गए 2 घंटा होइ गए, तू अबहीं आवता है, का करत रहे? इनसे पूछा, ठीक है? का करत रहता है यहाँ? 52 लौंडा फंसाए बैठी हैं। हम लियाए के और रास्ता में सारे रोकाए के हमका मारत हैं, ठीक है? का रे, त यार सतक मार दे। हाँ? एक जने तो रहे नहीं। एक जने केहन खड़ा, उनका हाथ मारा ऐसे। खुश रहा भैया, मिठाई उठाई ना खवावत है बिटिया भाई। अरे त बाबूगंज में कहा गुप्ता के दुकान बुक कर दी, चला जितना मीठा खात हो उतना खाऊ ना। अरे त घरा ले आए दा ना, हुआँ काव चलब? अरे हम कहे हुआँ पे खा लू घाय खूब। अब भाई करा कहाँ ना दिखात? चड्ढी धोक डाले रहन, पिलई उठा लेके बाटे, उहे गहाँ हेरे। पिलइये हेरत है चड्ढिये? अरे पिलइये मिल जाए, चड्ढिये मिलिन जाए, ले तूहे गए बा। अरे त के जान पहिने बरे लगी होए ना। तू तो और फालतू बोलत रहा था, जा हम गहाँ हेरा देखा कहाँ गहाँ। धत तोर पिलान की, धत। तोका सब जनी की ही मिना घरे परचावा गबा। हे देखा हो। मारी एकदम लाई दे नहीं। तोरी पिलाइन की। का भा भाई करे? अरे यार, चड्ढी ढीले रे कान के यहाँ गिर गया, मारी देखत है। ए, जवन जवन छेद कइके मारी फाट डाई सब भैया। चला जाए दे, दूसर ले ले, पहले हमका आशीर्वाद दे। खुश रहा। का भा भैया? अरे यार, हम एक महतारी के बाप बन गए। हाँ, एक महतारी के बाप? अरे ना है यार, मतलब एक लड़की के बाप बन गए। बहुत बहुत बधाई हो भैया, कम से कम अपने घर में लक्ष्मी तो आई गया है। हाँ। चला ठीक है, सब एकदम मतलब नॉर्मल है ना, सब कोनो दिक्कत तो नहीं ना? ना है, कोनो दिक्कत ना बा। चला ठीक है, अब आइने हम तोरे ससुरारी भाग के जात ही हम। का करे? ए, सढ़ुआ नहीं है का हियाँ? को मतलब हमार सढ़ुआ लियावे बरे तू ही ना है, हमहूँ जाए सकी थी। अरे यार, अब तू हियाँ देखा, उनके लगे रहे के पड़े तोका, समझा? हम जात ही उनका लिया के अउबे, अब रहिए घरे भाई, अब घरे काम बहुत सब करे के पड़े। अच्छा, मतलब पूरा टेंशन अब तुहिन के है। अरे ले, टेंशन न रहे, अब बाप बन गया है। अब तुहू का होगा, ती कोरम खेलौया कहबे, "रे देख या छुच्छू कइ दिस।" ऐसे तोहरे होए। तू लियावे के रहे दे, हम जाती लिया के चलाऊ, समझे? भैया हमर बापा बन गए, घरवा उजागर होई गए ना, चला करा तू अब खूब खर्चा हो, गौवा में होए चर्चा हो ना। चली तैयार होई। अच्छा जा लिया के आवा तुहिन। ए, मुँह तू दे या पिलइया, फेंक देता ही है बेटा। जितने घरे वाले के समझाइत कि भैया मटर लखे रहवा करा, और मटर लखी है ना, सब कोदैली चुल रहे यहाँ। बाबू हो, ए बाबू। का बा बेटवा? बाबू, हमको आशीर्वाद दे, हम एक लड़के के बाप बन गए। खुश रहा बेटवा। चलो, कम से कम इतना पढ़ाई लिखाई सोचे रहे कुछ बन जाबे, कुछ बन ना पाए बेटवा, कम से कम शादी ब्याह का दिन बाप तो बन गया। बाबू, तू हमको आशीर्वाद देता है कि ताना मारता है? अरे बेटवा, तो खुशी के दिन आता है। हम कहते तुहू ना पढ़े लिखे बाटे, तू बाप ना बन गया है। मारा भैया कंटा से बक। अपने दाई बक। चला घरे। चला। खुश रहा। कहाँ गए सब घर वाले? भैया बा उधर के बाटे, नब्बे आई हूँ, बैठा। तैयार है ना? हाँ, तैयार है। चलो ठीक है। जय राम बड़के जीजा। खुश रहा, जय राम। और? और सब बढ़िया है। कहाँ गए हैं? वो असल में पिछोरवा गए रहे ना, गोरू आई गए रहन बहुत। साँड़ बान्हे है का पीछे जौन आ रहा गोरू? नाहीं यार जीजा। हाँ। पालकी तनिक बोई है बस, उहे चरत है ना आई के। चला ठीक है यार, हम कहें इनका बता दिया, तैयार रहिए, जल्दी लिया के जाए, अब घरे बहुत काम रहे, अब जनती ना है, मतलब जनते है। हाँ, काम तो है ही है, तनी पानी पी ले जा, पानी लेबू? नहीं, पानी नहीं ना पियब। हाँ। नहीं, पानी पिए के समय ना है ना, बस जानता है, समय ना है ना हमरे पास। अच्छा। हाँ। चला ठीक है, जा फिर बैग वैग लावा जा। अब काम बहुत रहे, नेवता हकारी देख रहे यार अब। बता, लकड़ी उकड़ी चीरे क होए ना, तो दो आदमी के भेज देब अपने किए से। अरे नाही यार साहब, सिलेंडर वाला व्यवस्था रहे की। अच्छा, अच्छा। के लकड़ी के हलवाई खाना बनावत हाँ? हाँ, धुआं लाग जात ना सबके। चला एक बात सुना, जात तो बाटू, हुआँ इस तरह जिन करू। हाँ। नाक ना चुअत हमार। वो तो हम जानी थे। का भा, मतलब, इस तरह करिहे त का पूरी दुनिया हींच लेइहैं का निकुरो के अंदर बा? दुनिया ना हींच लेइहैं यार जीजा, हमार कहे क मतलब आ, जब देखा ऐसे पहटत रहत, जुकाम भर रहत ना इनके। आई निकुरो के बिना बना है बतावा, पहटाइन बिना तो कि हमें खुरपी हंसिया पहाटी हैं। अरे यार जीजा, लिया जा, पता चला चल जाए जीजा, तो। चला। चलते ही चला, एक आदमी घुमाता है, ठीक है, खुश रहा। एक तो यार रस्तो ना सही है तोरे हियाँ का। हाँ, प्रधान से बात भई आपकी बनवाई है। हाँ। हाँ, हाँ। बैठा। हे तेरी की। हारन मारते सुनात ना का बे? मुँह बंद करे ना, मारे 20 हाथ में मारे मोर तोरे। सुनात तो ये हारन भाई ना ही। तो का हियाँ आलू निकोरे खड़ा रोडो, हमका जाए दे ना। ज्यादा ना बोला, बता देत ही, नहीं एक्को गोदा भुईं ना गिरे, सब तोहरे ऊपर गिरे, बता देत ही। कबे तक तो हुआ था, पहले बताओ तू सब। अरे हम सब तो हुआ तो ऐसे ना, मतलब, अभी बता तक कहाँ से आए है, कौन है? हम तो चौबेपुर से आए, ससुरारी आ रहे भाई के। ससुरारी? हाँ। तो इनका कहाँ लिया जाता है? अरे तो इनके दीदी के बिटिया भा है ना, वहीं लिया जाता ही। कबे? अच्छा ही बताओ, ये हुआँ जौन है बुकवा लगावा जाती हैं कि मसाला पीस के दे जाती हैं? अरे यार, घरे बहुत काम है, समझे कि नाहीं? हमरे हियाँ मेहरारू कौनो कुछ होत है तो नैहरे से उनके चाहे बहिन रहा, चाहे जे रहा, आवत ही। कबे तोहरे घरे मनई नाहीं ना, का काम करे वाला है, जौन इनका लिया जाता है? अरे यार, अब इनके दीदी खुदे कहे हैं, जा हमार बहिन लिया आवा। एक कतो न जाइए, उनका जाके बता द्या, ठीक है? के हैं जौन इतना तउआत हैं तोहरे बारे में? पता ना जीजा के हैं। एक बात बताई, हम बताई के यही? हाँ। हम इनके बॉयफ्रेंड ही। अरे तो बॉयफ्रेंड है तो अपन हियाँ गया निमटा करा, जौन हम अपने घरे लिया जाता ही। अरे यार, न जाइए कतो, तू भुला गयो, तोके देख के हम जीत ही। हाँ, जाना कौनो ऑक्सीजन होइ गया इनका जिया था देख के तू ना। ज्यादा पकड़ पकड़ मुँह ना चले, बता देत ही तो है, ये कतो न जाइए, तू जा हियाँ से भागा। अरे काहे न जाइए यार, बता बता। हाँ। सुनात ना ने का कहता हो? सुनात ना तोका का? लगाए दो तीन तमाचा वहीं तोरे। तू तो यहाँ बहस का करी करत है? तू यार कुछ कुछ वो फालतू कुछ कुछ आता है, ठीक है, जा। तो कम कुछ लागत है यार, कुछ कुछ लागत है। ये काहे मारत है हमरे जीजा के? चुप, बोलू ना, बता देत ही तू। कहो तोरे गाँव आए तो गुंडई करबे तू सब यार। अरे यार गुंडई ना करते, तू बताओ इनका लिया के चला जाता है। अरे तो लिया जाता है यार, जब इनके दीदी कहा था यार बोलाए यहाँ यार, घरे काम रहा। अरे यार कैसे जे लिया के चला जाता है बेचारा? अरे तो यार इनके जिए के हम ठेका ले बैठे हैं का, मतलब अपने रिश्तेदारी के आवा जाए ना। कौनो तरह बेचारा एक ही गर्लफ्रेंड पटाए बा, ओक तू लिया के चला जाता है। खाली अगर जाए खोज जा, लिया के नहीं जाए देब। तो ओकर सब कौनो काम ना रहत का, ये सब करे के रहत का? हैं? का भा? एक काम करा, ज्यादा हियाँ गपर गपर ना करा, गाड़ी ले चुपचाप चला जा, बता देत ही तोका, नहीं तोरे ताई ठीक होए ना। बैठा सड़ुआइन। अरे बे पागल है का तै? इनका ना लिया जाए का, अकेल जा भाग। ना मानबे तू? ना मानब हो। रुक जा, अबहीं सार के फोन करता ही हम। कहाँ फोन लगावा जाता है? समझ में ना आवत तोरे का एक दाँव कहे, हैं? के है ना सब तउआत है यार, तू ज्यादा बनता है। अरे यार, एक दाँव बताए, समझ में ना आया का? इनके बॉयफ्रेंड है ये, ये हमारे होए वाली मेहरारू है। अरे मेहरारू जो तो तेल ले यार, अबे कौन तो मेहरारू है ये? अरे यार, बिना बियाहे होइ गए हैं। तू से जाएंगे से हम जाब। चला ठीक है भाई, एक हाथ में हाथ लिया है तो जाता, पर एक शर्त यह है, अगर ये बदली या दूसरे से पटी तो भाई तोहार खाल निकोल लेब, इहो बता देत ही। अच्छा, इतना बड़ा धमकी है? हाँ, ये रास्ता का आ जाए ना देब तोका। मतलब इतना प्यार करते हैं तोसे, हैं? हम तो कहते इनके फोटो खींच ली का? का वही बतावा, तू तो इनका जीजा ना भया। अरे यार, हमरे भाई के ससुरार या हियाँ। अच्छा। हाँ, उनका हम बड़ा भाई है, ठीक है। चला ठीक है, लिया के जा। और ढंग से रहू, बता देते तोका। मोबाइलिया थमा देबे। फोटो तो आहे लेने, कुछ होए के नहीं चाहे, बता देते हैं। जा निकला। टाइम पे फोन करे जाऊ। बैठा। देखाइ गया ना, फूलम मर गया बे, तो बस सब जने सब। बाबू। हाँ बेटवा। जब पंडित अंदरवा लिया गए तो का बताएन है? बेटवा बताएन कि ग्रह निकासन पड़ा है, दिन में बुध पड़ता है। दिन में बुध? हाँ। कि वो दिन बुध है? हाँ, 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 मतलब हाँ। अच्छा, कहा थी बाबू? हाँ। माई क गहनवा हो, जौन लावा बेच दी, निकासन होई। इहे आ तोका सब कहत है कि जो ना कमाए धमाए के धइले निकासन पड़े तो कैसे होए? अब चला गहना बेच ले हमारे। अरे तो का भाई? बेटवा कुछ सहूर सीखा, हमारा का मतलब। कहो तोहका गए 2 घंटा होइ गए, तू अबहीं आवत है, का करत रहे? इनसे पूछा, ठीक है। का करत रहता है यहाँ? बामन लौंडा फंसाए के बैठी हैं। हम लियाए के उधर रस्ता में सारे रोकाए के हमका मारत हैं, ठीक है। करे तो यार, अर्धशतक मार दे। हाँ? एक जने तो रहेन हैं। एक जने केहन खड़े उनका हाथ मारे से? उनकर दोस्त रहेन हैं। दोस्त रहेन, बोल ना पावत रहे, बतावा तो ससुरारी करे है, इज्जत पानी में बहुत बढ़िया भाई। अरे तो उनका बताए ना पाओ, जीजा है ना मेरे बड़को है। हम बोले रहे। बोले रहे हैं, तो ऐसे रोका के बिगड़त रहे न। हुआ भैया, गुटुर गू होत यह है, अब कहाँ के जीजा के देखी हैं? जीजा तो मारा जाए, भाड़ में जाए, भट्टक कोलियम जीजा। अरे तो कनवा के नीचे जड़ दे होते दुई हाथ। मतलब दुई मिला है, उन्हें गाँव का है, जड़ दी हमारे। अच्छा, दुई मिला रहे न? पता बता है। चला, उनसे तो हम बाद में निपटब। हम चिन्हत ना रहे, ऊपर सब ले जाए का वथी। मान ला भाई, हमका मारू दे साले इनका, तब हमें पता चला इनका छेड़े लगते हैं। इनका छेड़े लगते हैं? हाँ। अरे, कहा तो है इनके बॉयफ्रेंड रहबे भाऊ। अरे, तो हम ना जानत रहे साले ना, तो बाद में बताएन मान लेता। चला, ठीक है, खड़ी के रहो, चला। अरे, कुछ देर हमरे साथ हो रहा है, देख। मतलब, लिया है क्या, पूरी रास्ता पे तोरे साथ हो रहा है दी? जा भैया, ठीक है, जा। जा, अपन मुन्नू बाबू देखा भाई तू, जा। सढ़ुआइन आई गई। ये एक सढ़ुआइन तू अम्मा बन गयो। कैसे हम अम्मा बन गए? अरे, जब साली आधा घर वाली हो सकत है, तो साली आधा अम्मा ना बन सकती का? हाँ, सही कहा रहे। तो एकदम देखा तुहिन पड़ी हुआ, देखा गलवा एकदम तोहरे तरह है। जैसे तोहरे जनात गया लड़की है ना। ज्यादा जिन बोला। का भा? अच्छा बताओ जीजा। हाँ। उतना बड़ा घर छोड़ के तू हियाँ का करे रहते हा? असल में जानती है? हाँ। हमार पुराना घर यहीं रहा ना, हियाँ गदेला होत हैं बहुत शुभ होत, हियाँ गदेला रोते ना, हुआँ बहुत रोवत हैं। अच्छा। हाँ, चला ठीक है, यहाँ पर बैठा फिर हम जाते ही। ठीक बा, जा। ए देखा, ये सड़िया लीन है आज। ई बतावा, अबे परसों एक का परसों? का परसों बतावा? नहीं, का परसों बतावा? जब एक साड़ी लेब तब तू चरचराए लगबे, काल परसों, काल परसों करे लागत है। अपने इतना खर्चा करत रहत है नाही, का मुँह ना बंद हो गया, बतौते ना कुछ। अरे जब बोले के मौका देबू हमका। का बोलबे, बोला। अरे हम कहा जाते रहे, परसों एक साड़ी लेहे रहू, आज गया रहू, आज तो दुई साड़ी लेके रहा है। तो पहिले बताओ चाहिए, दुई साड़ी लेबी ना कहा तही ना, अन्ना सहिन बिगड़े लागे हम। हाँ, भन भनाए तो लागत हूँ। जाई ले ले फिर। अब का जाओ ले बतावत यह है। सड़िया अच्छी है? अब अच्छी हो या ना हो, हमका थोड़ी पहिरे का है। अरे तोहका ना पहिरे का, लेकिन हम पहिरब देखबे तुहिन। अब पता ना हम देखब कि केहू और देखबू। फालतू ना बोला, अच्छा है? फालतू ना बोला कह के। कौनो बात सुन ले करा तो का अथी बोला करा, ठीक है? पहले चरचराए ना लागा करा। तू जल्दी में बोल दे होता फिर ना, हम सोचे सड़िया ले बिना बिगड़े जाता है तू। जैसे ना आ रहा है, इसमें बतिये काट देती है तू पहले। चला ठीक है, अच्छा। ठीक है कह के। मेहरारू तनी इज्जत करे का मतलब ना बा, मूड़े पे चढ़ गया, ठीक है? मोटका नहीं की। भैया रुका जा, रुका जा, क्यों जाए जिन, जाए जिन, अबे बना रहा इसन भैया आप सब। तो भैया आज जान ला हमरे घर में बहुत ही खुशी के जान ला दिन आ चुका है। बिना हमरे घर में ढेर दिन बाद जान ला लक्ष्मी जी के आगमन आज हो चुका है। माता रानी की कृपा से रमेश भैया के भैया जान ल्या, बिटिया भया, रमेश भैया भैया कहत ही, बिटिया भया है। और बहुत ही मतलब खुशी की बात आ गई थी। का मामा? और का? और अब भाई रमेश भाई अब बाप बन गया है। वाह, देखा बाप कहे कितना खुश हो जाते हैं। अब रमेश भैया बोलिए बिटिया, जैसे हम सब कहे बेटवा बेटवा, बेनो कहिए बिटिया, अबे ना कहते नहीं, भैया शर्मात हैं। शर्मात हैं। अरे तो परसों भाई तो अब बिटिया कहे लगा। अब भैया जानता है ना, कोरा में खेलाई है, ऐसे पता चला सुसु कह दिए, "ए, बिटी के मम्मी देख, बिटी सुसु कह दी।" लड़के बच्चा ऐसे होबे करते हैं भैया। हमरे तो का कहते भाई से मचाना बनाए रहे, ऊपर पहुँला वगैरह, हम सब, हम नीचे पहुँले रहे खटिया लेके, ऊपर मूते हैं हमरे गाँव थे, जो कैमरामैन है सत्यम, ये सब नान नान रहे तो का करबे भैया। और आप सब भैया वीडियो बहुत ज़्यादा शेयर कर जाए। आज ढेर दिन बाद जान ला हम अपने चैनल पे जान ला लास्ट में ब्लॉग बोलत ही। आप सब ऐसे बस बधाई देत जाए, बाकी आप सब आशीर्वाद बनाए रहे हमारे सबके ऊपर। फिर ऐसे वीडियो मिला जाए, तब तक लिए विदा लेते हैं भैया, बाय बाय।